का हो लड़का, नून सेव लइ लेत जा। अरे बुढ़ऊ, धान वान ठीक बा? बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाइला पसी, केहू से न काम बा, पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाला, बुढ़िया खाइला पसी। ओ ले लोहा, प्लास्टिक, टीना, फूटल टूटल बल्टी लोटा, आ यो कबाड़ी तोहरे घरे दुआरे आवा, नून सेव लइ लेत जा, जा। का हो लड़का, नून सेव लइ लेत जा। पालागी दादा, नून सेव चाहे कुछ लड़कियन के लइ ल्या, नून सेव लइ ल्या। कौन लाला जी बचवा? ई लाला जी घर नाहीं आय, ई झगड़ू चोन्हर के घर आय। कहाँ जाए के बा तोहका, बतावा? कतौ जात नाहीं दादा, हम कबाड़ी वाले। कवन मदारी वाले बच्चा? अरे यार, ई बुढ़वा बहिरे बा का? चली मजा ही लइ आई, धंधा पानी होत जात रहे सारे के। दादा ही गोड़वा हटावा, टेबलवा लग बैठ जाई। कवन केबल बचई? हमार केबल खाली नाहीं बा, जौन रहन या पूरा लाइन दौड़ाए हई। दादा ही गोड़वा हटावा, बैठी। का बैठी? कहाँ बैठी? हमरे कम सुनात का आई है? हटावा, बैठी। अरे दादा, धाने ओने का हाल बा? फिर तू हमरे कान के पीछे पड़ गया। कहा तो हमार कान एकदम सही बने। अरे बुढ़ऊ, धान वान ठीक बा? काय बचवा ठेला दे, कहा दे धान वान सब ठीक बा। तब दादा कुछ बा देबा ओबा? का? कब हमार लेबा बुढ़ाई धाई में? बहुत मजाक होइ गवा यार, ई बुढ़वा सारे के लगे रहत 1 रुपये बोहनी न होए। चली अपने धंधा पे ध्यान दे। हटावा सारे। जा, जा। नहीं, कहाँ से आई जाथिन कबाड़ी वाले? ई झगड़ू चोन्हर के घरे बुढ़वा कौनो इज्जत ही ना आई बे। बहिर समझ लेथिन एकदम से। हमको बहिर कहे वाले, ओकर खानदान बहिर हो जाए, पूरा परिवार बहिर हो जाए। ना बढ़िया आपन बुढ़वा बैठा है, चल दे आपन चोन्हर काठ में बिरहा उरहा गाय सो की। अरे तोहरा चक्कर में करेजा हम बन गइनी कबाड़ी, घर से निकला बाहरी, एगो चुम्मा लेके भागी रे भागी। का हो, कुछ लेबू देबू? आई गयो कबाड़ी वाला। हाँ हो, आवा अंदरवा लेबै। आवे परे अंदरवा। आज लागत एकदम चपक के बोहनी होए। चली अंदरवा देखी तो। अरे सरवा, ई कबाड़ी वाला घर हम कहाँ जात करे? रुक जा, जाती कौनो मिले बोला गया ना तो इनका मरवाई थे। चल, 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 आज देखी, जल्दी आओ, देखी, आज इनको बताई। आज, आज मार, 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 सारे गोड़ हाथ तोड़ दे। हाँ, फाड़ दो कबाड़, कबाड़। चुप, चुप, मार, चुप, चुप। चुप मार, चुप मार, क्या पहले सुन, चुप मार। हे बड़का लइ ले, हे लमका लइ ले, हे छोटका लइ ले, मजे चूरन दहा। चला ठीक। हला, इहो लइ ले, हे छोटका लइ ले, मजे चूरन दहा। ठीक, ठीक। कभी कुछ देखा धोखा थे कि नाहीं? उ तो घर में चूरन वाले के बोतल देत बाटे। ससुरऊ नाहीं तो हम इतना बढ़िया जात रहे, हुआँ काम तैयार होई के बियाह चला रहा है। मारा खराब कई दे। अरे भैया, हम ना जानत रहे, हम सोचे कि घर में कुछ करत बाटे, ही के मारी। जाए दे, देख ले और तब बुलावा कर। या एम भर दही। द चुरनवा द। चुरनवा नाई बाटे, हला एक ही हाजमोलवा लई ले। तो एक है का देता, पूरा दे दे। ला, इतना डब्बा दे, ला तो पूरा ही लई ले। चला भाई, कम से कम लड़की रही जना, इतना बाटल लहाए है, ये 2 रुपये का हाजमोला दे काम होई गवा। चल भाई, आज बहुत बात इतना, चलते अब घरे।